नाहीं तो फिर मर जाब तब। अब जा। का समझे, नाश मचाई दिहे। कहे रहन जब, तब तो दिहे। समधी। का? कहत है, पहिले के जमाना उ रसीला रहत रहा। चार दिना के पहिले से चाप के फगुआ होत रहा। हाँ। फागुन लग जाए, बसंत पंचमी चालू होइ जाए। बसंत पंचमी के बाद से सारे के फगुए फगुआ, जी धरे सुने। आज के डेट में ससुरा के आज के डेट में तो कुछ कुछ नहीं होत बा। उहे लौंडा सारन का काम करत ही, साउंड लगाई लेई ही चार। हाँ, अब बस उछरी। उछरी ही मूत पी पी। हाँ, उलट पलट जात ही। हाँ, अब पहिले हमरे जमाने में समधी देखे, नाही जा घोंटत रहे भांग बढ़िया। आ चाप के पियाई होत रहा, आ चाप के रंग डलाई होत रहा। हाँ, अब वो साल के एक महीना के पहिले से फगुआ गाँव चालू हो जात रहा। लेकिन आज के डेट में कुछ नहीं गया। और समधी हो। का? अब जाबत कब भर में हुआ? अरे, अब कहाँ आवे के होता? अब जियत रहते आवे एक आध बार, और नाहीं फिर मर जात। अब जा। का समधी, नरक मचाई दे। कहे रहन जब, तब तो दिहिन समधी पकौड़ी काट के मार पेला पेल मचाई रहे। ई कौन भाषा बोला भाई यार समधी, मजाक न करा कर। होइ गया। बता, नरक मचाई दे का समधी। होइ गया, अब ज्यादा खाए दे रहे। अच्छा, एक काम करा समधी, तू सीधा बोतल उठावा, डिब्बा में पानी भरा और जा, जा। दिक्कत बताई। गैस छूट गया, अब आराम में है ये, अब दिक्कत अब यही धोती सोती कह देबा, तो समधी के परेशान होए पड़े। अरे, ऐसा ना बेइज्जती करे, कहत है। हाँ। अरे रे, पेटवा में दर्द बा। अरे यार, कहाँ से बा खटियवा ने फाड़ डारे। अरे रे, पेट तो में पर के बुढ़वा हटे ना, सोचा थे के समधी से बोले बतराई, लेकिन ना, काऊ मजाल हो की। का कहत है समधी? ये कहत है, हाँ। देखा, बात हमार समझा, जा सीधा तू खेते में। हाँ। नहीं तो अब हाँ खटिया फाड़ जाए, तो अंदर घुसू। अरे, हमरे पादे से सरवा फाट जाए खटिया। अरे, फाट जाबे करे, जैसे बम्बो बोलत है ना, ऐसे ही बोलावत है। आ नरक तो सारे पूछबे ही करे। तब समधी, अकेल पड़ गया, पर यहाँ से नहीं जावा चाहत। अरे, नहीं होई गे। अब हवा पानी लेत बैठा ही, जा। जाई तब? हाँ, हाँ, जा। बताओ, अब भर बजबू बा, छी, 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 का खाए रहा? अरे, तोहरे संगवई खाए रे, का था का खाए? समधिनी के हाथ से बहुते दिन हम पकौड़ी बनाई दी, अच्छा, हम मजा दे गे रहा, चटनिया नंबर एक देखा, बना समधी रहा। एक नंबर के बनाए रहे पकौड़ी। हाँ। हम तो जानला एक एक कटोरा खा रहे, बाकी तू तो भर टाठी मार पेला पे। अरे। राक्षस बन गया रहा समधी तू तो। अरे राक्षस ना, ये पेट ही भर खाओ, नहीं तो आई के जज के ज्यादा मार दिया। जाने। ये भगवान! समधी, हमके हटे पड़े। अच्छा, ये समधी, अरे आवा। काहे रिसियात है? अरे यार, गुस्सा नहीं आए, बताओ, नरक मचाई दिए है यार। जाई निपटे ना क्या? बैठा रहा फिर। हाँ, हाँ, जा जल्दी। पेट गड़बड़ा जाए का समधी? जा, ई लाग के है ये। सारा दिन बुआ दौड़े तो मजा आ जाए। यस, सर। मैदान लग गया, सर। जाई नहाई ली, तब तू नहीं देखा। अरे भाई, का थोड़ा पेट सार हल्का। आई दबाए रहा, दबाए रहा, माथा त रहा ससुरा के। ए रे रे, चल अब होई गे। छुई ले रे पानी। का समधी, अकेला ही है? अरे हाँ समधी, अकेला ही है। कहाँ गए हो? अरे का बताई उनके, तू तो उनके इतना रेलाई दे हो कि ओ दौड़ा दौड़ मचाए हैं। का रेलाई दिहा समधी? खाए तो खाना पेटवा ही भर रहे ना। अरे जौन पकौड़िया बना रहे, तोहरे हाथे के जान ला पकौड़ी तो बहुत मजा देत है। तो वो का उनकर पेट गड़बड़ाई गया? आउ न का, भरी भरी जब टाठी देबू, खाएन पेट गड़बड़ान, दौड़त हैं। अरे समधी, तू हऊ हऊ है ना? हाँ, हऊ तो देखा एक नंबर की है। यही लगन देखा तो तू समधी खाए हाँ, है। देखो है ना, हम एक कटोरा खा। आई समधी। आई समधी, एकदम बढ़िया है। हम कहा ना, अकेले ही बैठा रहन, हम कहन कि चली समधी अकेले ही, हम भला बोल बतियाई ले। हाँ, हाँ, ठीक कही। ये बहाने भला उ बुढ़वा नहीं करा तब। अरे हमरे समधी जान ले, इतना मेहर बसियान, इतना मेहर बसियान, का बताई। काल्हिन की आई है, ई बुढ़वा डोला नहीं बाटे। अरे समधी, ई सब ना कहा हमरे बुढ़ऊ के। बुढ़ऊ जौन हमार हैं ना, त हइये हैं, जान ला हमार बुढ़ऊ का केहू के बुढ़ऊ नहीं है। हमके बहुत मानत हैं, हमरे हाथे पर लेके घूमत हैं। ई बुढ़वा तो अपने हाथ पर लेके घूमत है। और ना का समधी? ऐसे बताओ बूढ़ा, ऐसे कौन से का देवाई देस, कौन चीज बताओ समधी तू। अरे का देवाई देहेन? हमार बुढ़ऊ ने हमके जाने के मिनट छोड़बा ही नहीं करते हैं। हाँ? तो उहे जब बात है भाई, मेहरा है। का? ऐसा मेहरा ना है। देखा समधी, ऐसा ना कहा, मेहरा तो ना कहा समधी, जाना हमार आदमी मेहरा नहीं है। मेहरा होबा तू समधी। ऐसा देखा समधी, देखा हम बिल्कुल भी यह बात में ऐसा नहीं है। नहीं, है या समधी, जाना? बतला है, ये छिनारा है। अरे बतावा सा, ये 10 बज गवा, अब हम ही हैं। कहो समधी, तू तो बड़ा भारी के निपोर ले है। तो समधी, ई का कहती हो? निपोर नहीं, मोबाइल है, मोबाइल। अच्छा, मोबाइल। हाँ, जो आज के लवंडा लेथिन, नहीं देखे हो? तो समधी, तू आज के लवंडा बना है, बुढ़ाई गया? अरे समझिन हो गया, ऐसे कलवंडे बन जाब। अच्छा, ठीक बात है, कई बजे था? 10:30 होइ गवा बाटे। अब हमार पतोहिया कह रही, "बाबू, तू आ जाए, ओके जाए के बा कोराव, जानू, तो इसलिए अब हम चल।" अच्छा, अच्छा, हाँ, हाँ, समझी। रुका रहा, तो भाई विदाई करे के बा तोके ना। विदाई करे के बा? हाँ, 1 मिनट में आवत है। कौन का होता है, हमार समधी अंदर गई, आज कौन बड़का विदाई करी, लगता हम चुम्मा उम्मा देवैया है, लगता लिपस्टिकिया और गाढ़ी करबे है। चली, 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 बैठा रही, लगता आवत है इनका। का समधी? हे, ताके बाल्टी देवैया है। अच्छा, बाल्टी। हाँ, नहीं, ये देखे, देखे, अरे, रुका, अरे, कहा थे समधी? तू नुहुर जाता, तब हम ताके बाल्टिया ठिंगाई थी ना। अरे, नहीं, तो पहले मुड़ा का लडुआ, कोनो गोड़ गद्दा समझ ले है। अरे, गोड़ गद्दा नहीं, मतलब देव, नुहुरा था। अच्छा, बैठ जा समधी। अच्छा, ये ठीक बा। हाँ, समधी हमार। हाँ, देत है ना। हाँ? ई का करत समधी? ये समधी, कहा था ना, बुरा ना मानो। ओ, अरे राम, राम, राम। अरे समधी, तोहरे गाड़ी से बहत बा का लाल लाल? का समधी, ई का कहत तोहरे लाल लाल बा, ये का? का है लाल लाल? अरे राम, राम। ओहो। नहीं बला बंगला पैजामा खरीदा, सबने बर्बाद कर धुई है करवैया रहू। अरे समधी। ये बरे कौआ बेचारी जाबै, हम मुड्डे न सनकाऊ। अरे देखा, पकड़ा अरे है। पकड़त कैसन है यार? समझे देखा, अब एको लगा छोड़ में, बताओ हमार नहीं बंगला, अरे राम, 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 अरे, पता इतना सार गलत हवा अपनी, ओहो। एक बात तो तोहार तो वो पक्का छिनरा है। ई, हट। ऐसन बिल्कुल ना समझे। तो समझ लिए कहबा, आ दो दिन रही कालन छिंदरा तू माने लगा। काम, काम कइ धर के छिंदरा हो गयो ना। अरे रंग डलवावत है, हम आ गई का गवा तू रंग डलवावे लागे। देखा समझी, हम नहीं डला है, ये खुद आई है डाली। अरे समधी बुरा ना माना, अरे घरवा जावत आखिर तबे ना समधी देखी के मनई के रास्ता भर देखी कहीं हमार समधी आने का है का हो? ऐसे ना पूछी। अरे, आज तो रुकी ने। अरे, घड़ी, ले, लमका लेके देखत है। मतलब कहा तो मतलब मोबाइल में देखा है कि 10:30 बज गवा, अब जा। हम कान कौन लमका लेके देखत है? तो ये कहन हम जाब तो हम कहन हम दे दे। तो ये व्यवहार करे है। बतावा लुंगी कुल खराब कर, का रास्ता भर मराई जाब सब टोकी। तब समधी चलत है। हाँ, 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 चल, कहते 10-20 रुपया होई तो बिदाई दे देना कि काहे कि बिदाई 100 रुपया होई। लड़का का गला लगा है। अरे, कुछ लाज शरम रखा कर, मने गाँव के पूछी कितना पाया तो का कहबे, 10-20 रुपया? नहीं समधी, 500 बताई दे, अगले चोटी हुआ तो दे। गरीबी अगले चोटी चुम्मा दे दे से बढ़िया। का कहा? हाँ, मतलब कहा करे, हर बिदाई करनी। हम कल दूसर कुछ कहा थे। चला बूढ़ा, तब समधी, चला तो, जाना? हाँ, हाथ होठ मिलाए ले समधी, और बताओ, चला। जा। देखा समधी, जाना तार काम पक्का छिदरा है, एकदम व्यवस्था से आए रहे, जाने। अब समधी तू छिंदरात हो का? रुका, रुका, समधिन के लगाई दी। नहीं, हमार ना लगावा, लगा। मेहररुआ के गलुआ दूसर रहता, हमार कौन दाढ़ी फाड़ी रखे। अरे समधी रुका। आ दे, बस, बस, बस। नहीं ले, इहे करवैया रहा तू। समधी से रगड़वाई दे। अरे करवैया तू रहू, हमा बतलाती है, मजा पाऊ तू, हम कौन मजा पावा? ते अपने समधिनी से होली खेलो, तब मजा पाई। अच्छा। अच्छा, एक काम करा, हमरे घरे जिना, कास कमा बूढ़ी बा, बकच गई बा। ए फगुआ के दिना जइही, जइही खास फगुआ रे, उही दिना भेज देबै ना। लेकिन हमार बूढ़ा ओ दिना रही ना। का? बिटिया के जइही, बिटिया। देख ले, तै बेइज्जती हमार कराई दे, ए, आपन बचाए रहती ना। चल, हमरे बुढ़िया के बलाए, ए, गलुआ छुए, बड़ा होशियार है वो। सुनत है समधिया सारे के? हाँ, हाँ, तू छुई रहा तो नहीं। हाँ? वो तो कम में जवा हुआ, रगड़वा हुआ, गलुआ, हाँ? चुप रहा। चुप रहा। चुप रहा। ना, ना, सामने बुढ़ा। तुम्हें है। हाँ। हैं। अरे दादा, जय राम जी की। जय राम। लौटिया समधियाने से? हाँ, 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 लौटिया। अरे, खूब डलवाए हैं। देखा, देखा, जहाँ तरह निशान मिले तो पक्का बता है। आ, का? अरे रगनवा, जैसा बुलाते वैसा कह, समधनी तू गजब यार, तू समधनी से हमरे सड़ुआइने से बाहर रंग खेल पावत। बुढ़ापा हो, समधनी से फगुआ खेल के आवत है। देख नतिवा, हम नाही, मतलब हमार समधी घोरे रहन अगिने से, तो जब चले लगे तो उलझ दिन तो हम का करी? अरे तो कम तू मेहरा है। देखा, देखा, सारी मत कहता कहूँ नहीं लिखा दे, डर के खत्म ना होई से। चला जा। मतलब गुड़किन दबउआ हमार। अरे तो कौनो जरूरी है तो टोकब, जब कतऊ जाब या फिर आब ने तो सबसे पहले इहे टोके सा। अरे तो हम मिली तो हम हाल खबर सबका लेत रही, तो वहाँ तोहरे परेशानी पड़ जाए, हम ही ना आगे आउब दौड़ के। हाँ, तो ते गाँव भर के मुखिया भवा है ने, कि दौड़ाए आवत है। जा, पतोहुआ देखत बिया कब कर रहा। बाबू दुई रोज के गायब है ना, मतलब पता नहीं चलत बिया, जा। मर गवन। मर गवन। पूरी? खाबे कर पूरी, मरबे तो तेरा ही होए तो पूरी चब्बे करब, एक नंबर लगाई है सारे के। का बताई बुढ़ौना हमार 3 दिन होइ गए आज, अब तक आन नहीं। अब कजानी कैसे ससुर हैं, ई ना सोचत है पतोहिया घरे अकेले हो। आई गे बाबू। ई हग मूत ले हा का? ये का खा, पता, आउते मारी सब निकाल दे। हाँ, माही डलवाई का है, तो हम माई बैठी पछाड़े के ना, मम्मी चली गई हैं दीदी के। का, कर मुटिया ते पछाड़ के ओत के मारा ऐसे कहे, समझिस कहन होली खेले तो कम से कम खेल के आउते रगना ना लागे। खूब बजबजान रहा ऐसे अम्मी हमार खूब कही बात है। बाबू हमार नहीं रहन का? बाबू तो रहे, इतना तो मैं पकौड़ी चपाई दे सो बुढ़वा की कि पोकन लगा। जैसे बैठा रहे पोकन ऐसे ही। तू तो पकवे नहीं भैया बड़ा आई है। अरे हम इतना नहीं हीचिला हाँ। वैसे तो हमारे तो मार खाए लेते धरा भर। करे कहाँ खाए था एक धरा, आ? देख पतोहिया, ले ले हम उतार के देते, ले, ले, ले जो साफ करे के। जब मान कहाँ दे दे पछाड़ी बड़ा आई है, यहाँ लेके आई हूँ। कैसा, कैसा पतोहिया है? माई हमार जिंदगी ना बा, ओकर कब्बे लहास बहुत अरे हम पहले माई कहते दे दो तो पछाड़ी, तोहरे माई तो जानते खाई पूरे, पूरी बैठा है। त हम तोर माई पत्नी, त हम ऐसे ही आए? हाँ? ले जो पछाड़, जल्दी पछाड़, बताओ, ए, हे, ले चली कपड़ा उपड़ा बदली, ले पकड़े के, ले चल पछाड़। गंधा मत। ये पता है, ले जाए के कहा था, हम जाते झोली आवत है, दूसरा ना पहिरो। बुढ़ा के, हम ना पछाड़, पछाड़, बड़ा आई है, लेकिन हम आई मुड़े पछाड़े। अच्छा लगा हो ना, लाइक कइ देवा कर, शेयर कइ देवा कर, जी नया रहा कर, सब्सक्राइब कइ देवा कर। हाथ जोड़त है भैया रे। तो दादा। चलो भैया, अगले वीडियो में मिलत है, तब से बाय, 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 बाय।